इसे समझो ना रेशम का तार भैया, राखी का मतलब है प्यार भैया, राखी का मतलब है प्यार भैया। हे, या लेव, चाय पी लेव और जल्दी से तैयार होइ जाओ। कैसन जल्दी से तैयार होइ जाई? देखात नाई है, आज हम साड़ी पहनेन है। चलो चली हमरे नैहरे, भाई का राखी बांधे का है और राखी बांधे जाब। ई साड़ी पहन के ससुरे मा आवा जात है कि नैहरे का जात है कोई? तो हम मइके का जाइत है, तू कुछ नाई लाई देत हो तो हम का करी? ई अबहिने से मइके का का करे जाते हो? तोहका नाई जनात है कि रक्षाबंधन के त्योहार है, राखी बांधे का जाए है? ई बताओ, अबही रक्षाबंधन महीना भर बाद मा है और अबही से जाए के हुआँ तू का करबो? हैं? आपन नाई देखत हो, तोहार बहिन लोग 3 महीना से आई हैं, बैठी हैं राखी बांधे के खातिर। आपन नाई देखत हो, बोल देत हो। आठ ठे लड़का बिटिया लेके आई हैं और फैलाई के रहत ही, खूब खात पियत सोवत ही। बहिनी भांजा तोहार दिन भर, तब नाई, और तनिक हम नैहरे जाए का कह दिहन, मार चिड़चिड़ाए लागे। देखो, ज्यादा बोलो ना, कई ठे लड़का लेके आइन है, तोहार खातिर का, जवन होए तवन बोले जाते हो। तो हमहू अपने नैहरे जाब, हुआँ हम अपने नैहरे के खाब, तोहार मूड़ काहे पिरात है एतना? नाही, अबही नाई जाए का है, समझो कि नाही? नाही, तू चलो हमका हमरे नैहरे छोड़ आओ, बात खत्म, ठीक है? तब भाई तो महारानी अतना प्यार से चाय लेके आई हैं, हम समझे कि आज ई हमार मेहररुआ अतना सज धज के कहाँ मुहाई गए हमका और गर्मा गर्म चाय ले आए। नाई तो का, चाय न देत का, जवन आँख घुइरत हो? तब्बे तो मुँह मा पाउडर लिपस्टिक लबेड़े हो, मुँह ओठ सब लाल कइ लिहिन ही, जइहें नैहरे, कूद आई साड़ी पहिन के। हमें मइके ना ले चलबो तो खाना वाना बनाइब ना हम, और उन्हीं से कह दियो जे 3-4 महीना से लड़का बच्चा लिहा झाड़ दिहिन ही, उन्हीं खाना बनावे। अब सढ़ुआइन का न बुलाए लेब का? जाओ, तुम्हें रिसियाए का है तो जाओ, सढ़ुआइन का बुलाए लेब। तू जाओ, जाओ। बड़ा आयो है सढ़ुआइन बुलावे का, तो उन्हीं से बियाह कइ ले तू। तब अब हमें झूठे ले आए। चलो, हमें छोड़ के तू तुरंते चला आयो। चलो, हम आज धोखा ले चली, हैं? जाओ, आपन मोटरसाइकिल निकालो और बहस ना करो हमसे। आए तो रहा तोरे नैहरवा वाले, वो खबहा वाला खाजा लेके आया रहा, झउअन भर चूटी उधियान रही वो महा। हैं, खाजा नहीं तो पेड़ा दूध बर्फी खाए वाला तो है ये हो। जब देखो तब वही खाजा लेके आवत हैं, मैदा चढ़ा रही और दांते से फुटबे न करी। चलो फिर चलो। हाँ चलो फिर चलो, चलो, चलो आपन मोटरसाइकिलिया निकालो, चलो, चलो फिर आज तुहू अघाए जाबो। चलो गड़िया तो निकालो, चलो गड़िया निकालित है, हम निकाले ना जाबे। चलो चलित है, हमें मोटरसाइकिलिया पर बैठ लिहो, चलो। चलो आवत हो, तू तो ऐसे सजत हो जैसे नैहरे में बियाह ठना होए। अइबो जल्दी, हाली, कि समझन में नाई आवत है कुछ। ई कुल का ले आयु है? अब मइके जाइत है तो इतना सामान वामान, कपड़ा तो लइन चलबे, साड़ी है, कपड़ा है, ई का करे का? साड़ी वाड़ी लिहा चलत हूँ, एक तो पहने हूँ, दूसर झोरा में धइली हूँ है। हमार भतार नाई कमाई देत है, तो का करी? चलाई का है कि नाही? लाओ हम चलाई, तू चलावे का, नाई तो मुँह से फोड़ देहो, और हमार थुथुन उथुन फोड़ देबो, और अपनो गोड़ हाथ तूर लेबो। चलावे के कहू है तो चलित है, बाकी हमका गाड़ी चाही, तवन जान लियो बिदाई मा। अबहीं हमरे मइका मा पहुँचो नाई है, और गाड़ी पहले से चाही। अबहीं सन मांगे शुरू कर दियो है। कुछ दिन बाद तू चार चक्को गाड़ी मांगे लगबो। ससुराल वाले कबहू बर बिदाई तो देत नहीं है, हमका गाड़ी चाही और तेल भरावे का पैसो चाही, तो जान लियो। वो तो तोहरे कब्बो अटे नाही कबहू। अच्छा चलो, हुआं देवाई देबे। बिदाई में सुखे राम जोहार कह लेत हैं, कहा था अगले दाईं देब, आज तक 10 रुपया हमरे हाथे पर नहीं रखिन। ताना कुल हिये मार लेबो का? चलो आओ बैठो, चलो आओ बैठो, बैठो। कहाँ बैठबो? चलो रोडवा पर बैठाऊ ना, चलो हुआं रोडवा पर। हमार बोलेरवा एक मिला दोस्तवा मांग ले गवा है, अबहीं अइबे नहीं किहिस ही। इमा बिरकिया उरकिया हइये नाई है, अउ ई बिचवा मा जौन डंडवा है, हइये नाई है। हैं, या बिरकिया है, हैंडलिया है, सब तो है एमहा। जब एमहा डंडवे नाई है, तो कैसे हम बैठी एमहा? लाओ हम चलाई और तू बैठो। लियो चलाओ, चलिहो, लियो। ई तुहे बैठाए के चलाए ना पइबे हम। तुहे बैठाए के हम चलाए लेब। चलो बैठो, बैठो चलो। चलो बाहर हम सड़किया पर चलित है और हुएँ बैठब हम। चलो, चलो चला जाए।